100 रुपया में। भैया नमस्ते, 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 नमस्ते। हाँ, हाँ। ब्लाउज दिखाई देता। एक तो यार, गड़बड़ हो। तू सस्ता सस्ता सूट आई है ना? हमसे तो इतना देर चिल्लाने, रेटो ही नहीं बताए। गजब टोपीबाज आदमी। रेटो ही नहीं बताए, का सूट? सबके रेट बताए दे रहे, लेकिन निरहू के रेट नहीं बतावा गवा। यार सर, भाई मिस्टेक हो गया था। चला, फिर से। भारी मिस्टेक हो गया। अब हम भारी मिस्टेक। अब वाला ये है फूफा, 300। अरे, 5 रुपये किलो की महीने लगी। जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। अरे, 80 रुपये की साड़ी। जलेबी भी, जलेबी भी। मेरा जलेबी बेच रहा था। 30 रुपये की ब्लाउज, 80 रुपये साया। चलो हो। 30 रुपये की ब्लाउज, 80 रुपये। भैया रामलाल। 80 रुपये साड़ी है। ए रामलाल, भैया। चलो। चटनियों का धर। नहीं बुलाए नहीं पावते हैं, ग्राहक कम होइ गए सारे। बुलाए, इतना सस्ता सस्ता बिचात है, सब खरीद ले जाए। बुलाई? बुलाओ जल्दी जल्दी। ए भैया, हे चाचा, अरे हे मौसा, रस्ते के माल सस्ते में। 30-30 रुपया ब्लाउज, 30-30 रुपया, 50-50 रुपया साड़ी, 80-80 रुपया साड़ी। ए मौसा, अपना जिन पहिने, मौसिन पहिनाइ द्या। ए मामा, लाई जा, अपना जिन पहिने, मामिन पहिनाइ द्या। अरे ए भैया, अपना जिन पहिने, भौजिन पहिनाइ द्या। बोला सारे से, बोला। अरे हे फूफा, अपना जिन पहिने, भैया पहिनाइ द्या हो। जल्दी आ बाबा, रस्ते के माल सस्ते में। टूट पड़ा। ए साढ़ू भाई, आवा साढ़ू भाई, बिना ब्लाउज ले जाओ। No, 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 no. बिल्कुल, कलर, कलर बतावा, कलर बतावा। 30-30 रुपये ब्लाउज हरियर का लइ ले, कैसे है, कैसे है? गोर कहीं होता है। गोर कहीं मतलब ओका ना है, एका लइ जा, गोर के एक नंबर जमे। अरे सितारा वाला ना पहिरी। सितारा वाला ना पहिरी, कोनो बात नहीं, अपने मन पर। ई वाला? हाँ, हाँ, हाँ। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। लइ जा, ये लइ जा। 30-30 रुपये एकदम खुला रेट, चाहे गुलाब का, चाहे हरियर का, चाहे जवन ला। पन्नी नहीं है? पन्नी तो नहीं है। चला, कोनो बात नहीं। वैसे कट गया ना। ये हम लाई देबा में। ला, 30 रुपये ला। साड़ी में गिरा ले। थोड़े बचे बा। 30 रुपये का। क्यों रे? हाँ। कहाँ पे है? हाँ, हाँ। 40 रुपये बाटे। हाँ। 2 रुपये दे देते हैं। नहीं भैया, इतना थोड़ी राजू, घाटा लग जाए कि। अरे, दे एक 20 रुपये। मतलब का चाहत है, पक्की चला जाबे, हुआँ जब कहीं 1800 रुपये साड़ी आइ गया, साथे ब्लाउज आइ गया, साया आइ गया, तो गच साथ निकल गया, हुआँ दे दिया पट से, अब हियाँ 30 रुपये तो ब्लाउज मिलता तो गंधात आइ गया। अरे भैया, वो इनका 10 रुपये लौटाओ, 10 रुपये लौटाओ इनका दे। दे भाई, 10 रुपये। पकड़ा। जा। चल, चल, भैया। आ, सुन ना, हाँ? अपने मालकिन उनके भेज दे, अपने सहेली ले जाए के वहीं साड़ी 80-80 रुपये साड़ी, 50-50 रुपये साया। देखा पहले, सतरंगी, नारंगी, हरियर, पियर, लाल सब बा। वो नहीं जाबे कैसे मार्केट करे, आज हमका पठाइन जबरदस्ती। आ, उनका का भेज दे, जा, जा, उनका भेज दे। ए, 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 लहंगा भाई, लहंगा बा। ए, सीजन आवत है, न्योता वाला ना, पहिन के जाइए आराम से। हाँ? हाँ, हाँ, अब भेज दे, हाँ? ठीक है, हाँ, जा। नमस्ते, नमस्ते। बोला, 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 बोला। ए भैया, हे भौजी, हे सैया, सब टूट पड़ा हो जल्दी से। अरे, अरे, सारे। हंसे ना होता बस मस्त रही है अपना। हंसे ना होता बस। काले तो खींच के ले आए। का कह रे, का कहे? अरे मतलब वो होलसेलर से खींच के ले आए। ये करवाए, का कह रे, का कहे? सैया, सैया। सैया आ रहा।